आइए आइए, बनवारी का लगा है ठेला, खाइए केला, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। आइए आइए आइए, बनवारी पगलाइ गा हैं, लूट का माल छूट के, लूट का माल छूट के। लूट लेव, लूट लेव, आइ जा भइया केला, बनवारी का ठेला। अरे ए भइया, केला कइसे दिहा? 60 रुपया दर्जन, लइ ला, लइ ला, बढ़िया है, मोटा है, भुसावल वाला है। अरे काहे चूना लगावत हा भइया, कुछ सस्ता लगाइ लेव। अइसा है ना, चूना पान वाले लगावत हैं, हम बेचत ही केला। जिन करा झमेला, लइ ला हमार केला। तोहार? अरे यार, ठेला पर रखे है, अबे तक तो हमरे ही है ना, जब तू खरीदबा तोहार होइ जाई। अइसा है, लेक हो लेव, नहीं खसक लेव। हाँ, तोहार औकात नहीं बाटे देखात के, एकदम फटीचर, एक तो मूड़े बार नहीं, ऊपर से झोला ले आ मूस काटे बा। अइसा है, बारे तो जाया जिन गुरु। हाँ, तू जनता नहीं भाई गाँव वाले के, जेकरे बार नहीं होत सबसे बड़ा महाजन मनई होत है। थोड़े भाव ताव कई के लगाइ लेव। हाँ। हाँ, ई हुई ना मर्दों वाली बात, केतना लेबा? अइसन बात है तो बनवारी तोहरे लिए एकदम कम कइ देता है सेठ, तू 100 रुपया के 20 केला लइ जा। अरे वाह, तब धंधा करे जानत है तू। हमरे देहवा में खून नहीं बा, धंधा दौड़त बा। वाह बड़के पापा वाह, बढ़िया चूना लगाया। हाँ, अइसा करा, मारा साँपो मर गया, लठियो न टूटी। ए कल्लू बेटवा, ई है बिजनेस का तरीका, बिजनेस करे के ट्रिक, समझो? ये हर केहू ना समझ पाई, खाली बनवारी जानत है। बहुत सही कहे बड़के पापा। लेव केला, लेव केला, लूट का माल छूट में, लूट का माल छूट में, जे खाए उहउ पछताए, जे ना खाए उहउ पछताए। आइ जा भइया, लूट गया, लूट गया, थोरे बचा है, थोरे बचा है, भुसावल वाला केला, एकदम देसी केला, बिना दवाई वाला। केला कइसे दिहो भइया? बहन जी, पहिले तो गुटखा थूक के बतिया, हाँ, काहे कि हमार केला ना नवरात्र में भूखा रहे वाले मनई लइ जात खातिर। आ तू बकर बकर बोलत यहाँ ना, फचर फचर पूरा उहे मुँहे ई आवत बाटे, हाँ, हमरे मुँहे तक पूरा केला पे आवत बाटे एक एक सुपारी, हाँ। गुटखा नाही खाई थी भइया हम, हमार बोलिए ही अइसे है। अच्छा अच्छा, ठीक है, कउनो बात नहीं। बतावा, केला कई रुपया के देई? अरे, कइसे दर्जन दिहा भइया? केला लइ ला, सबसे सुंदर, सबसे बढ़िया, सबसे सस्ता और सबसे बढ़िया, सिर्फ सिर्फ 60 रुपया दर्जन। अरे, अइसे ना करा भइया, रोज यहीं से खरीदी थी। अरे बहन जी, अइसे जिन करा, भगवानो के डरा, आजे से हम दुकनिया लगावे है, आ तू कहत यहाँ रोज हम यहीं से खरीद के लइ जाई थी। हम तोहरे किहाँ लेबई ना करबई। जा, चली ना जा तू, तोहरे गए हमार दुकान बंद थोड़ी जाए, हम तोहका देबे ना करब। ए भइया, मेहरारुअन की इहे परेशानी सबसे बड़ी है, राष्ट्रीय परेशानी है। हाँ, भाव पूछी केला, सेव, अनार के, हाँ, लौकी, भिंडी, तरोई के, बाद में लेही भिंडी 10 रुपया के, कहीं बस बड़ी महंगाई होइ गया बा, एहमे पूरा घर खाए लेही। का बात है बे कलुआ, आज बड़ा सन्नाटा है, मार्केट बड़ी ठंडे बा, हाँ? नवरातम के पहिला दिन है तबो, अरे नवरातम में चढ़त के बा, सब मनई भूखा रहत हैं, बाकी कउनो कउनो मनई, 100 में 10 ही मनई होई जउन 9 दिन भूखा होई। पहिले दिन वाले में तो चाँप के धंधा चले चाही, हाँ? कहाँ गएन? अरे बड़के पप्पा, रुक जाओ, रुक जाओ, हम अबहीं चिल्लाए थे, देखा भरभराए के यहीं पूरा बिक जाई, हाँ? आ तू ना मना करबा ना, ठेलवा खोल के लइ जाई। अरे केला ले लो केला, लूट का माल छूट में, लूट का माल छूट में, आइए सबसे सस्ता सबसे मद्दा। अरे भइया, का बेचत हा? लहसुन। का यार, ई कउनो बात करे के तरीका है? मतलब तोहरे आन्हर पेले देखात नाहीं, ठेला पे पियर पियर रखा बा, केला बेचत ही, पूछत हा का बेचत हा? अच्छा चला ठीक बा, गुस्सा मत देवा। ई बताओ केला कइसे दियो? हाथे से दिया। अरे यार, हमार कहे के मतलब केला कइसे बा? पियर पियर बा, मोट मोट बा, लंबा लंबा। अरे यार, हम कहत है का भाव दिहे? हाँ, अइसे पूछा ना, 60 रुपया दर्जन। अच्छा ठीक बा, दे दे एक दर्जन। अच्छा ठीक बा, कौन चाही, गुच्छा वाला चाही कि अलग अलग वाला चाही? अलग अलग वाला का भाव बा? भइया ऊ बा 40 रुपया दर्जन। ऊ काहे? तो बात बताओ, तोहरे परिवार से केहू अगर तोहका लात मार के निकार देई, हाँ, तोहार दोस्त, रिश्तेदार, हाँ, आन पास पड़ोस वाले तोहका इज्जत करिहीं, तोहका केहू रखी? ए भइया, आज के जुग जमाना बहुत ही खराब बा। अगर घरे से बेघर होइ गया ना तो केहू ना पूछी। हाँ। हाँ, तो वही हाल केलवो का है, जवन अलग होइ गया ना, ओकर कउनो कीमत नहीं बा। हाँ, देखत है, चाहे जैसे लतियावा जाए। अच्छा ठीक बा यार, दिमाग मत खराब करा, एक दर्जन दे दे। हाँ, वही वाला, गुच्छा वाला। हला ला पकड़ा, नीचे भुइँ में गिरे त हमार जिम्मेदारी नहीं बा। गिर जात भुइँ में ना तो 1 रुपया ना देत, कटी चवन्नी। तू एकर चिंता जिन करा, पटक के लतिया के निकाल लेत, हाँ, जेबवा से। अरे सब छोड़ा, फटाफट 60 रुपया ले आओ कड़ी कड़ी। एकदम लंठई मनई है यार का, हाँ? आजकल के रुपया लेके टहरत है, हाँ? काहे, भिखारी अहा का? अरे यार, ऑनलाइन के जमाना है, हाँ? ऑनलाइन सब करत हैं। ले आओ फटाक से, हाँ, स्कैनर ले आओ, फटाक से डाल दे। चाहे ऑनलाइन के व्यवस्था हमरे पास नाहीं बा, नगद देओ। अरे यार, दुनिया चाँद पे चली गई, हाँ? दुनिया ऑनलाइन इस्तेमाल करत बा, तू काहे ना लेबा? बात ऐसे है ना, अगर ऑनलाइन पैसा लेब तो ऑनलाइन केलवो भेज देबे व्हाट्सएप पे, पूरा घर भर खाए लिहे प्रिंट कइके। अभी कौन मेल बात भाई यार, आखिर तोहका दिक्कत का है? दिक्कत हमका कौनो बात के नाहीं बा। हाँ, ऑनलाइन जैसा एक फेक ऐप आई बाटे। हाँ, उधर से पैसा डलिहीं, सेंड होइ जाई, हाँ, हरे कलर के टिक होइ जाई, सब कुछ होइ जाई, बढ़िया होइ जाई, एकदम देखावे लागे कि हाँ, पैसा सेंड होइ गया, लेकिन खाता में पैसा पहुँचत नाहीं। ऐसे चूतिया बनावे वाले लोग बहुत घूमत हैं, तो यहाँ बरे हम ऑनलाइन पेमेंट बंद करे, हमका नगद देओ। अच्छा तो ठीक बा भैया, सही बात है। एक काम करो, अपने खाते में लिख लो, बिहान दे देबै। ए भैया, यह तो हमार बाप सिखाए नाहीं हैं, उधारी के धंधा, हाँ, बेरोजगारी का कारण बनत है। अरे यार, तोहार 40-50 रुपया खाए के हम राजा ना होइ जाबै, हाँ, बुर्ज खलीफा ना बनवाए लेबै। जेबे में कटे चवन्नी नहीं, बात करत हैं तना धांसू, हाँ, चाहे आ जाए आँख में आंसू, हाँ, ऐसा है, जेबे में पैसा ना है, चुपचाप केला इज्जत से रख दे, दुकानदारी के टाइम हो गया बा, खिचखिच मत करा दुकान के सामने, समझा कि नहीं? एका धंधा में करे नहीं आवत, हाँ, एकदम लंठ है, हाँ। लेव केला, लेव केला, बात बोलो छान के, केला ले जाओ थाम के। लेव बड़के पापा, आज ऐसा चिल्लाब ना, हाँ, पूरा बिक जाई। आज बड़के पापा का लेटरिंग लग जाई। लेटरिंग नहीं बे, लॉटरी बोला थे। हाँ, हाँ, वो है। कस्टमर भरमार अहइँ। अरे भैया, केला कैसे दिहो? 60 रुपया दर्जन। एक दर्जन दे दा। पैसा कल देई तो चली? हमहू केला कल देई तो चली? ई का बात भवा भैया, एक ही दिन के तो बात अहइ है। ऐसा है ना बहन जी, अपने मेहरारू के गहना गुरिया जौन बा, गिरवी रख के तब हम पूंजी लगाए। ऐसन अगर उधार बांटे लागब ना, तो ओका बेचहू के पड़ी। अरे बड़के पापा, दई दो यार, इतना मासूम चेहरा बा। देख कलुआ, ई बनवारी के दिल है, कौनो केला का छिलका ना जौन फिसल जाए। अच्छा। अच्छा नहीं घंटा, आज तक बनवारी जितना धंधा, जितना बिजनेस करे, सब घाटे में गवा। हाँ, लेकिन अब की बार प्रण ले लिहे, एका घाटे में ना जाए दे। तू आया कबहू हमरे कइती, हाँ? तोका दहिजरू पुतऊ नहीं तो हम छेड़खानी में फंसउबे तोका। अरे बाप रे, हे बड़के पापा, कौनो भी धंधा बिजनेस करा, बहुत खतरनाक बा यार। अबे डायनासोर, केला कैसे दिहे? अबे पहली बात इज्जत से बात कर, दूसरी बात 60 रुपया दर्जन। अरे यार, एक खिनी के बताओ, एक खिनी के। एक खिनी मिली 5 रुपया के। 2 रुपया के देओ यार, 2 रुपया के। 2 रुपया के खाली छिलकवा ही मिली। एक काम करो, एक काम करो, हले 2 रुपया ले लो, छिलका तू रख दो, केलवा हमका दे दो। भाग जा हियाँ से, खोपड़ी मत खराब कर, नहीं गिराए के मारब यहीं लोथार लोथार के बीच रोडवे पे। चाहे 2 रुपया का चूरन खरीद ले, चाटा चाटा चला जा घरवा तक। हाँ, हथवा में लगा रहे, पूरा घर भर के चटाई दियो, खोपड़ी मत खराब करे। हाँ, हट यहाँ से, ग्राहक आवे दे। हम तोहका ग्राहक नहीं देखात ही का? ग्राहक 1% नहीं लागत है, चिरकुट लागत है। अरे यार, ऐसे कैसे बात करता है? तोहका पता नहीं होत, ग्राहक भगवान होत हैं। अब भगवान से ऐसे बतियावा जाता, बदतमीजी से, हाँ? ए कल्लू, जाते बेटवा, अगरबत्ती लिए होते तो सुलगाए के इनका वही बैठाई दे। अगर भगवान होते तो न जरही, हाँ, कुड़ी होते हैं जरिन जही। माना थी कि कस्टमर भगवान समान होते हैं, जौन भगवान की तरह आवत हैं, चुपचाप लेके चला जाते हैं, भाव करत हैं, पैसा देते हैं। लेकिन ई ससुरा तो कहत है अवघड़ है, एकदम अवघड़ राक्षस है, पता नहीं श्रीलंका से तो नहीं आए बा, चेक कर। ये ससुर खुदे राक्षस है, हाँ? देखाते बा, एकर माइंड फ्रेश नाहीं बा, एका आगरा भेजे पर, एकरे खियाँ लेबे न करब आज के बाद। ई ससुरवा तो एकदम ग्राहक कम, राक्षस ज्यादा लागत बा। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, हाँ? एनवा 2 रुपया केले हेरत है, बताओ। केला कैसे है भैया? 60 रुपया दर्जन। बहन जी, हमरे दुकान पे आवत हो तो रोज आई, लेकिन कभू केला नहीं लइ जातू। लइ जाई थी भैया, तोका पता नहीं चलत। बड़के पापा, हमका तो लागत है कि चोट्टी ना है, हाँ? कहत त बा कि लइ जाई थी, तोहई ध्यान नहीं देता, तोहका नहीं पता बा। चुप रहो बे, देखन बहुत शरीफ लागत बा। का भैया, केला बेचे लाग्यो? काहे, बम गोला बारूद बेची का? नहीं भैया, पहले तू बार बनावत रहो ना, वो दुकान बंद होइ गई। बंद होइ गई? ऊ काहे भैया? बात ये बा ना, एक जने आयन मोट हट्टा कट्ठा एकदम लंबा, हाँ, दाढ़ी बनवावे। तो बड़के पप्पा से कहेन, बड़के पप्पा कहें मोछ रखे का है? कहे हाँ, फटाक से कैंची उठायन और मोछ ओकर काट के ओकर हाथ में दे देन, कहन ले भैया, जहाँ रखे खुआया रख, तोर मर्जी। तब भैया, तब तो इनकर रेलाई भा होई, हाँ, मुँह सू फोड़ दिए होई। हाँ, भवा तब जम के मारे, बहुत भड़के। हम कहा पूरी बात बताए के कुर्सी बैठे चाहे, हाँ? हमका तो ई लागत बा ना, दुनिया पर धरे के कौनो धंधा, कौनो पेशा बचा ना होई तोसे। औरो काम करत है? चोरी, डकैती, बेईमानी, लूट पाट सब कई, समझे ना, कौनो करम बाकी नहीं बा, यो समझ लो। और ई धंधा हम जीवन यापन करे बरे नहीं करे, सबक सिखावे बरे सबके करे, समझे नहीं? वो कैसे भैया? एक दिन एक बैंक मैनेजर आए, कहने एक दर्जन केला दे दे, हम कहे कल ले आयो। अच्छा, तो? दूसरे दिन एक ठो बैंक के कर्मचारी आए, हाँ, हम कहा छुट्टा देव। तब काहे बरे भैया, छुट्टा उनके नाहीं लगे रहन का? अरे, जब सामुदायिक स्वास्थ्य केंद्रवा में जाना तो 1 रुपया के बदले अगर 5 के सिक्का दे देना तो पर्चिए नहीं कटते। हाँ, तो कहीं 1 रुपया लेके आओ, अब कहाँ मनई ढूंढे? जो बुखार में भी काम करे वो होता है व्यापारी, और जिसे काम देखकर बुखार आता है उसको कहते हैं सरकारी कर्मचारी। ई धंधे दुकान में बहुत लफड़ा है बड़के पापा। हम तो कहे सबसे बढ़िया गोलगप्पा के बिजनेस है, फुलकी के। फूल गई तो फुलकी, ना फूली तो पपड़ी। बहुत अच्छे यार, बड़ा होनहार लड़का दिखाता है। हम पैदा ही बहुत बढ़िया भरे, बहुत होनहार ही। अब वो घमंड नहीं करे। चाहे तोहार लोग के बक बक बहुत सुने, अब हमार सुनो। आदमी तो नहीं कहा, लेकिन एक नंबर के बेशरम है। जात हा के अंगुरी दबाई दे। साला, आजकल दुकानदारियो आसान ना है, हर जगह लफड़ा है। सुन बे कलुआ, अब ई कुछ ना हो पाए, समझे ना? चल पुराने धंधे में लौटी। हाँ, भलाई के जमाना ना है, अगर सोचा कि बढ़िया से कमाई खाई, हाँ, धंधा पानी करके, तो लोग जिए ना दें, ई पापी दुनिया न जिए दे। हाँ, चल अपन पुराने धंधा ठीक हो, ओसे मनई सब डरबो करत हैं, आ इज्जतो करत हैं। सही कहा बड़के पापा। हाँ, अरे भैया बहनी लोग हंसा जिन, कमेंट करा, लाइक करा, फॉलो करा। हाँ, और नवरात्रि में 9 दिन बढ़िया से सेवा पानी करा। हाँ, भक्ति भजन में डूबा रहो, राम नाम जपते रहो। और अपने उत्तर प्रदेश में लोग कहीं ड्रोन चोर आए बा, हाँ, ड्रोन उड़ाई, अब पीछे तो घर खाली हो जाए, सब ड्रोन के देखे चला जाई, पीछे तो चोरी डकैती होत बा भैया। हाँ, अफवाह पे ध्यान मत दो, घरे रहो।